और ई में सब्जी कुल हींगिए परत है। बाकी हम तो ऐसा नाहीं जाने रहे कि कौन हींग ऐसा रहा कि ये घरे ले पूरे गाँव में महकई है। अरे तो हींगिए वैसे ही रहा, महकई वाला हींगिए रहा। अच्छा। थोड़ा के महंग मिले तो बढ़िया रहे। बाकी हम बताए दुलहिन अपने बचपना का, हमार जब दादी रही ना, हाँ। बहुत भैंस रखे रही, बताए रहे ना, हमार दादी जब घी खरवई लागे ना, इतना गम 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 गमकाई ना, कि इतना गमका राही बटोही जितना जाए ना, खड़ा कैसे कहाँ, इतना महकिए सुहाए। अच्छा, जैसे हमार घियना महकत रहा, वैसे तोहार घियनो महकत रहा, जैसे हमार हींगिए महकत रहा, हाँ, हाँ। वैसे तोहार घियनो महकत रहा का? इतना महके ना, पाँच छह किलो के मनई ना, पान ले लेके आवे लागे, हाँ, चली ले, लेके रख दी। हाँ, कहाँ, हे, हमें घी चाहे। महकी से सब दौड़े लाग रहा है। हाँ, हमें घी चाहे। के कहा हमें 1 किलो चाहे, के कहा 2 किलो चाहे, के कहा हमें 10 किलो चाहे, के कहा 5 किलो चाहे। वो कहा बहिनी हमरे भैंस कहूँ ना, हम एक पौवा घी नहीं खरवत है तो महक गत हम इतना थोड़ गए। अरे हमरे घर फोन आवे के, गाँव भर पूछे जाए कि हमें घी चाहे। तो अब खाली घी तो हमरे घरे रहा है। और गाँव हमरे कहीं के घीवे न रहा है। वही हाल रहा, जैसे हमरे हियाँ लेवार रहा, वही तोहरो हियाँ हाल रहा। हाँ दुलहिन, हाँ, सही कहत हऊ। तो एक मिला कैसे पहुँचा, कहा, "हे दादा।" कहा, "का बचवा?" कहा, "दादा, हमें घी चाहे।" कहा, "बोल बचवा, कितना चाहे?" वो बेचारा बहुत तो हमें लागल, कहा, "ये कि कितना हम बताई तोहसे ये।" तो डरात डरात कहा, "हमें 2 किलो चाहे।" कहा, "डबवा द बचवा।" तो डबवा तो छोट के लेके आई रहा। कहा, "बचवा, एमा 2 किलो घी नहीं अमाए।" कहा, "तब दादा?" कहा, "अरे जा दूसर लेके आवा।" उ गा इतना बड़ा एक गगरिया लेके चला आया। कि उहिन भर ले चला जाए। हाँ, तो हमार दादा का काम किहे, पूरा गगरिये भर दिहन घी से। इतना ज्यादा घी रहा? कहा था ना, बड़े बहुत घी रहा है ना। जे के खाए रिश्तेदार बैठे ना, एक कटोरी में घी दे जाए, एक कटोरी में सब्जी दे जाए, एक कटोरी में दाल दे जाए, तो उ कहा, "इतना घी ना का कर?" कहा, "भैया, जय घोट रोटिया खाए, तो घोट पिए जाए है।" घिए ना? घिए ना है। उहे तो बदवा नुकसान करत है। अरे, कुल मोटा मोटा ऐसन भैंसा होई है। कि का हम बताई हैं, हमार दादा कहइ ना, हम्मे सब जब हम सब जाने लायक भए ना, हमार दादा कहइ, हमार नतिनिया तो लिखे से बाटिन है, अब अपने नतिनिया के लागन पियावे, पियावे लागन तो हम और दुबराई गए। तू दुबराई गए? और दुबराई गए। तो हम कहे, हमके दादा अब हम न पियब, हम इतना, हम घी न खाब। तो सोचो है कि और मोटवाई दे। अरे कहाँ इनका और सिलेंडर बना दी तो नहीं है, क्या मनई कुछ कह ना पा। नहीं, हाँ। पहले चोराई बहुत होत रहा। घिए ना का? मनैया घरा में चोरी होए। हमार दादा दाई जाने ना, जब हमार नतिनिये जब जबरदस्त रही, हाँ, तो उठा उठा पटक दे। तब जब चोरे आई हैं, तो उन्होंने का कवड़िया पकड़ लई है, ऐसे ही है, सही भागे न पाई हैं। सही सोचे रहे। बाकी हम सब नाई कह पाए। वो चालाकी नाई लग पाए। चालाकी नाई, हम बताते दुलहिन ने, हम बहुत कमजोर है गए। ऐसे अम्मा, हमरे बाबू रहा पहले, बाबू का आजा उजा रहन है। हम सब ढेर छोटवा ढेर कपड़ा ऐसे आवे, बेचे उचे आवे, फेरी वाले आवे ने, ऐसे कुछ जौन गट्ठर गट्ठर लेहे रहे, सोचे खरीद ले, जेकर भाई गरीब वरीब है, नाई है बा कपड़ा, तहीं दे देबे अपन। आवे जब ऐसे कपड़ा उपड़ा तो अपन खरीद ले, गट्ठरवाई, पूरा थोकवा में कम मिले, पैसवा कम दे। अच्छा, जैसे हमार दादा खरीदे हैं। तो ओनहु वैसे अपन दानी रहन ना, ओनहु माया लगे, अपन ऐसे गट्ठरवे खरीद लेहन, तो कपड़ा अपन कुल रखे रहे, कितना पहिनबे करिहे। और जौन दुआरे जे आवे मांगे उंगे भीख हो, तो अपन का दू साड़ी से उठा उठा सबके देहे जाए। नहीं भैया, हमार दादा जब दादे रहन, हमार जौन बाबू रहन ना, हमार बाबू भिखमंगा के इतना न देइ हैं, हमार बाबू बोरवे उठा के सरकाई दे। तो का करिहे, अकेले कितना खाते हैं? अकेले ना रहन बहिनी, दुलहिन तो हम का बताई ना, हम सबे 10 जने रहे। अब 10 जने जात हो कितना कितना खात रहे, हम इतना इतना हम सबे खाना खात रहे। खूब खात रहे, इतना इतना खूब भात रोटी, खूब मजे मजे खात रहे। बाकी तब काहे ना चुकत रहा? तब हमार बाबू उठा उठा बोरा बोरा ऐसा जाए, जितना वो दिए गए, उतना उन्हें पुण्य मिला, उतना भगवान उन्हें बढ़ाएगा। बाकी दुलहिन, बाकी अब तो ना मिलत है। अब वो बटबे नहीं किहन, तो अब वो उनकी नहीं से आप उतना आप करत रहन, उतना भरा जरा रहत रहा। जब अम्मा जानत हूँ ना, पहले का अब वो वैसे बाटेन, उससे पहिले रहन है। शादी बियाह परा रहा, जान ला कि इतना नेवता बाटे, इतना नेवता बाटे, रिश्तेदार, गाँव, आरी बगल, गाँव देश सबके नेवता दे दे। और खियावे पियावे खूब आगे रहें, अपन जेके दान पुण्य दे के रहे, ऊपर से और दे दें, खियउबो करें। कपड़ा उपड़ा रहा, वो अपन कसी सब कैसे अपन देहे चला जाए। जानत हू अम्मा, हमरे जमाने में जब शादी बियाह परे, हमरे बाबू इतना कपड़ा सबके रिश्तेदारी जितना सब आए वही रहा, सबके कपड़ा दे, सबके दिए जाए कपड़ा, खाना पीना सबके खियावे, कौनो चीज की कमी नाहीं रखे रहे। तो बहुत दिए तो रहे। हम बताए, हम अपने बचपना का, हमार जौन बाबू रहे, जब बियाह फान ले ना, तो सबके नेवता दे आवे हैं। पहले हरदी दे जात रहा, 2 महीना पहले हरदी बाँटे लागे। नेवता ना छपावे? पहले नेवता ना छपा, हरदी रहा। तो का करे, 2 महीना पहले जहाँ जहाँ नेवता दे देना, तहाँ सब अपन परिवार लेके चला आवे है। अच्छा, हरदिये के? हाँ, वह नेवता बाँटे आवे है, वह नेवता बाँट के घर से निकला था, तब से वहाँ से वो आके पहुँच जाए है। दुआरे आई जाए। आके सब पहुँचे का, 2-2 महीना, 3-3 महीना पहले से वही बैठा रहा है सब, पता ही नहीं चला कि कहिया भाई बियाह, कहिया गवन है। अब जाए लागे जात हऊ है, जब बियाह हुआ बीत जाए ना, तो हमार बाबू का करे है जौन इतना इतना गहना इहे बनवा बनवा सबके दिहे जाए है। इतना बड़ा होइ गए रहन? अरे हमार बाबू बहुत बड़वार मनई रहन, हमार बाबू इतना बड़वार मनई रहन ना, कि अब का हम बताई है। गहना से एकदम खुश कर दिया कुल सबके। सबके देत, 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 देत ना, हमार बाप इतना कंगाल होइ गया कि हमरे बाप कुछ रह नहीं गया। अब का करबू, जब वह पहले से लुटाई दिए, थोड़ा थोड़ा धरे तो तुम्हें काम देते। बाकी अब चला बहिनी। हाँ, चला। अब का हमार बहुत टाइम मुँह हो गया। पिराए लाग अब तो बोलत जाए बोलत। जब फिर कब हम मिलबू तब फिर। हाँ। चलो। का मिला, बाटी तो लगा ही है। चलो ठीक, मोह चली, बहुत काम बढ़ हाँ, गया। जाए, हम चले सोले रख के।